ई परचरवो वाले एकदम अजीरन कई के धई देहे यहाँ। एक ठी हमार आदमी खरीद के का मोबाइल दई देहे बाटे, दिन भर में लाग रही थे, टाइम पास होइ जात है ना। त ना पहिले रहा है, कपड़ा धोवा, बर्तन धोवा, लड़कियन बच्चन जिंदगी हमार नरक होइ ग रहा है। अब तो लड़किया सब हॉस्टल चला गा हैं, बड़ा बड़ा होइ गए, आपन काम बूत करत हैं, पढ़त लिखत हैं, लेकिन गाँव के हमरे प्रधान एकदम महा लंठे हैं। काहे से जब से हमार नलका बिगड़ा बाटे, उनका डेली हम उनके घरे जाए के कहित है, "हमार नलका बनवाए दे, बनवाए दे।" कहिए, "अगले हफ्ता बन जाए, भियान मनई भेज देबे, भियान हम आइके देख लेबे।" ई ना, जब वोट लेके रहे ना, तब मुँह उठाए के दुआरे दुआरे घुमइए, कहिए, "हे बहिनी, हे दीदी, हे चाची, दिहू अबकी ध्यान दिहू, ओटवा दुहू जरूर, हमइन का दुहू, केहू और का ना दुहू।" एका नाय कहते नाय के, ठीक है, बतावा कवन परेशानी है। तब तो वहिए मुँह उठाए कहिए, "कवन परेशानी है बतावा, अबहिन तहर बनवाए देत हई, प्रधानी जिताए दे, देखा हम पूरा सड़क बनवाए देबे, घरे से बहरे ले तोहरे पक्का रुन्हवाए देबे।" और जब जीत जइहें तब मुँह बान्ह के घरे में दुलहिन के नाय बैठ जइहें नदी गाड़न। आज जात ही, अगर आज हमार नलका ना बन गया ना तो ठीकौ ना आइने। यार प्रधान, अबकी प्रधानियो आइ गया है, दुइ तीन चार महीना बची है। हाँ भैया, बची चारे महीना बाटे। तो कैसे जितबा? अबकी थोड़ा मामलो डाउन दिखाता है। डाउन का है, सब आप सबके ऊपर है। यार प्रधान, अबकी तोरे खिलाफ में लड़तो वह खतरनाक है वो सार। दुनिया लड़े, सब जन एक्टिव रहा, जैसे पहले रहा वैसे रहा, उसका काम टोकोड़ा। हमार पूरा परिवार तोका वोट देत है, हमहू वोट देत है। अरे एक तो जनता ही हमें वोट देत है, अपने नान भरोसा रखे के। हाँ। पूरे गाँव में घूम घूम के देखा, कहाँ क्या चीज का कमी है, सारी कमी के दूर करे के बाद 4 महीना में चुनाव जीत लेके बा। यार प्रधान, अबकी कह रहे यार, तू कॉलोनियो बनवा, तू कॉलोनियो ना बनवाया, कैसे का बताई? भैया, जब पुरान प्रधान काम ना किहे रहा है के, हाँ। अब अबकी सूची में सबके नाम हम ऐड कर दे बढ़िया से। ठीक है। अब जीतते भरे हम तुरंते खटखटा के सब कॉलोनी आए। चला ठीक है, अबकी यह सबका बताए कि अबकी वोट लेगा। हाँ। तो अबकी प्रधानी पूरा भरपूर विकास करे का है, ठीक है? अरे चाहे पैसा लागे, चाहे रुपया लागे, चाहे केहू काम करे के पड़े, सब करे के बाटे, कौनो दिक्कत ना है ना। हाँ ठीक है, लेकिन अबकी प्रचार एकदम दबा के करे का, पूरा पैसा खर्चा करे का हम। पानी की तरह पैसा बहावा, कौनो दिक्कत ना है ना, पैसा कमी उमी ना है ना। ठीक है प्रधान जी, अबकी तुहिन जितबा पक्का है, हमारे वादा है, हमारा पूरा परिवार को तो प्रधान जी नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। और प्रधान जी बढ़िया है? ठीक है, बैठा। का कथा बैठाई भाग। प्रधान जी, थोड़ा काम रहा है। अरे भुईं बैठत ना निक लागत बा भाई। आओ बैठा हो। अरे प्रधान जी, आओ। हम खटिया लेके हाँ, खटिया लेता हो तब ले बैठत। हाँ, बैठा, बैठा। और ठीक ठाक बा भैया? बढ़िया है प्रधान जी। और बताओ का हाल चाल भैया? एकदम बढ़िया है प्रधान जी, बस आपके लगे तक आए रहन है। का बताओ, का काम है? थोड़ा वह कॉलोनिया वॉलोनिया भरे के रहा है। भैया भर तो देहे ही। अब कब ले का है, कुछ पतो चले? मैं इलेक्शन तो एकदम नजदीक आएगा है। अबे एक किस्त अबे आए, जेके नाव आगे होए ना, हाँ। वो तो अल्फाबेट से चलत है। जेके नाव आगे बाटे, ओके पहिले आई है, ना तो कहीं प्रधानी में आए। लेकिन छोड़े हम एक्को घर ना आई, जेके पक्का बा, जेके ना पक्का बा, ओके सबके हम कराई दे। प्रधान जी, लेकिन इलेक्शन आवे वाला है, मुड़े पाए, फिर उहे कहबे, फिर चला होबे, कहबे कि वोटवा भैया हमइन के द्या, पहिले इलेक्शन के पहिले पहिले जौन करावे का करे है प्रधान जी। ठीक बा भैया, जौन होइ सके सब कराई देबे इलेक्शन के पहिले। ताकि कि हमारा पूरा परिवार आपका वोट देत है हमेशा, आपका सहयोग दे और आप हमको दें। देखा, हम सहयोग पूरा देते ही, जब से हम आई कोनो दिक्कत ना भय बा, केहू का न केहू पकड़ा गा, न केहू धरा गा। हाँ, और ठीक है, वो बात है। जवन दुनिया गोड़ के गरहा, ओका हम बनाए ही। जैसे आपको घर बनावे का है का समझे जाए। हाँ, सही घर बात। बनावे पहले नैयत गड़बे, पहले छते लाद देबे। नाही तो पहले नैयत व्यवस्था करा जाए, तो नैयत व्यवस्था हम कह दे, केवल अब छत लादे के है। ठीक है खाली प्रधान जी, फिर। चुनाव जीतत भरे में फिर खटाखट से शुरू हो जाए। ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक है प्रधान जी, सब आप सबके दुआ है बस। चला ठीक है, इससे दुआ सबके लाग रहा है, बहुत बढ़िया है। खटिया ना मिली। का होई खटिया यार, दुआरो? खटिया पे कुकुर उकुर बैठा है। अरे, ये तो सारे और अजीरन के यहाँ, तू हटाए ना पाया। मारे के रहा दो डंडा तू है। अरे, काटे दौरे, कटहा बाटिन सारे। चला ठीक है। प्रधान जी, चलते फिर, नमस्कार। चलो ठीक है भैया, हाँ, और ठीक है? बढ़िया है प्रधान जी, सब आप सबके तो आशीर्वाद के रहा है अबकी बस। अबकी प्रधान जी हम पूरा पैसा से पूरा परिवार के सपोर्ट है हमार। चला ठीक बा। ध्यान देला। ठीक बा, पानी वानी पी ले। पानी वानी बहुत है, पी लेहन जा, पी के उते यही घरे से खाना पीना खावा खाए कहन जाई प्रधान जी से मिल ली। चला ठीक है, एक दिन पार्टी करवइया ही बुलाई थे। चला ठीक है प्रधान जी, हाँ, ठीक, ठीक, भैया। प्रधान जी, अबकी सबका करवावत ही, अबकी जीते का पे सबका चाहिए इससे। नहीं, जीते के बाद चुनाव कोनो दिक्कत नहीं ना, थोड़ा मेहनत निगाह मारे रहा, कोनो कमी ना हो पावे कहूँ। हाँ, हाँ, ठीक है, आपकी पूरा पूरा सपोर्ट है आपकी तरफ से। चला ठीक बा, और चल जाए अब। चलिए, हम क्षेत्र में घूम ले। चला घूम ले, चला। चला ठीक बा, और नमस्ते। इतना दूर चलत चलत ऐसे गोड़ पिराए लाग, पता ना कम होए कि ना है। भौजी, कहाँ जाती है? बहुत तेज जाती है, गुस्सा नुस्सा है का? अरे भैया हो, ही प्रधनवा किहाँ जात ही। का भा, ओकरे किहाँ काहे जाती है सारे? पूछा जिन काउ भा काउ ना, नदी ग्यारह नाक में एकदम दम कई देहे बाटे। रोज रोज ओकरा किहाँ जाती, हमार काम ना करत बा। एक आध दिन मन कहे ना टकला इनके फोड़ब हम। अरे उ सार बहुत हरामी है, विकास उकास करत ना, ओका अबकी जिताऊ उताऊ ना, तोका हम बता देते ही। जितावे कहत है? हाँ। एक्के बार अंदर एक लाठी लागत है, का जानत है कि नाहीं? बताई भौजी, देखू ना, वो छिनरा बा। छिनरा बा? और का, जानतू ना तू? नहीं, हम तो, हमका आज तक ले कुछ कहेन ना, न त कैसे बताई छिनरा बा कि नाहीं? अकेले ना जा करो ओके लगे, देख बहुत हरामी है वो, ऐसे ना देखा करो का। उ लगबई करत है वैसे, कहे के ना चाही, जब वोटवा मांगत रहा ना, ऐसे अंगुरिया पकड़ाई से अंगूठो लगवावत रहा, ऐसे अंगुरिया मेहरारून के पकड़ाए पकड़ाए अंगूठो लगवावत रहा का? तो? हाँ भौजी, तू सही कहती है, सार बचपन के छिनरा है, का बताई, हथवा दबावत रहा होई ना। हाँ, ऐसे ऐसे पकड़ टोवत रहा है। हमार मन कहत रहा ना, एक तमाचा में उनका टकला फोड़ दी। है तो उनका बढ़िया सेवा करू तू। सेवा कहत है? हाँ। अबकी हम उनका वोटा ही ना देब। अच्छा। हाँ। चला ठीक है भौजी, हम ऐसे जात रहेन हैं। कहाँ जात रहे? दुकान उकान जात रहेन हैं, जाई, चला जाई। अच्छा, ठीक है, जा, चला जा। अब तू कहत हा त हम लौट जाती, जाबे न करब ओकरे किहाँ। लेकिन देखे रहो का सारे। हाँ, हाँ, ठीक। पता ना आज कौने कुकुरी के मुँह देख लेन, आज हमार एको काम ना होता। पूरा दिन भर घूमत ही ससुर, एक काम ना भा। ओकरी बाद जौन है, मेहररुओ हमार जौन है, कानी घरा बाटे कि नाय। रुका देखी, गोहराई त बताई पहिले। कहो, कहाँ गयू? या बतावा, घर दुआर छोड़ के पता ना कानी कहाँ चली गई। एका का बताई, कलूटी का हम जौन है, दिमागे खराब बा। फेन से देखी, कहाँ गयू? करे? अरे का बता, आज इनका हम दो तीन लाठी कम न मारब। ये बहुत जौन है, बतावा, दुकान छोड़ के पता ना कानी कहाँ चली गए बा एका। आज अगर आए ना तो पहिले हम दो तीन लाठी का खैंच खैंच मारब, एका गोड़वे तूर डारब, लंगड़ी बना देब इनका जौन है, बतावा। तो पानी पियास लाग बा, गटई सुखाई बा, पता ना है कहाँ चली गए बा। आ जा तो ठीक रहा, पी ली तो एकाक लोटा। करे कहाँ ते गए रहे पहिले बताओ? कहाँ गए रहे? गए रहे काम से। कौने काम से गए रहू, बतउबू कुछ? वही प्रधान खिया जात रहे ना। ओकरे छिंदरवा खिया सारे खिया का करे गए रहू? छिनार ना कहवा करे। उ छिंदरा है सार बा, तुम्हें जन पता ना न का? हम का जनी? अरे अब का बताई तुमका, मन कहता अब एक ठौनी मारब तुमका बता देते, ओकर खिया जाऊ ना सारे खिया। ये देखा, हे कलूटऊ, हमका चिल्लावा जिन करा, बता दे, 10 दांव तो करो, कहीं चिल्लावा जिन करा, गए रहे काम से हुआ सकल ना देखावे गए। करे त हमका कलूटवा कहत है। वैसे कहत है यहाँ। तो जब बतावत है उ छिंदरा ओकर खिया ना जावा कर। जब वो छिनरा है, तू तो छिनार ना बना। कितना दिन से कहत ही नलका बनवाए दे। हम केहू के मुँह ना देखे जाई, ठीक बा? और नलका बनवा के रही तो नलका जौन है, हम प्रधान से जाके मिल लेते, का करे गए रहे रे? ज्यादा पवित्र जिन बने हमरे सामने। हैं? जे तोहरे बारे में जाना है, ओकरे सामने ज्यादा पवित्र बना करा। तू केकरे साथे देख लिहू हमका, पहिले बतावा। अरे चला, बरातिन जाए जाए जौन लौंडिया ताड़त है ना, सब जानी थे। का करी, थोर के मन फिसल जात, कहीं ली तो कौन दिक्कत है, तू कौनो परेशानी है का? रड़ुए रहे लायक रहा तोका, बियाह ना करे लायक रहा तोका। तो जौन चार ठे चुन्नू मुन्नू होइया रही, वह कहाँ जाइए फिर? इहे तू करबे, हमका लागत प्रधानवा सब छिनार छिनार कहतन, ओसे बड़ा छिनरा गाँव तू है। नहीं, आज के बाद प्रधानवा के लगे तू जाऊ ना, हम बता देत ही। ना। हाँ, हुआँ हम सकल ना देखावे जाइत, मोह नाई लागत ओके सूरत देखे जा, हम अपन काम से जाइत ही। ना कहियो राख ले तू, का हम बतावत ही। अच्छा, उनके मेहरारू लड़किया हइये नाई ने, हमका राख ली है। कौन रहे ओकरे ऊपर? काहे? अब खाली मुड़वा के बारवे झरा बा ओकरे खाली बस, और पूरा अबहिन ओकरे अंदर में टैलेंट है पूरा। कुछ ना है ना। जौन बताई। अच्छा ठीक बा, हम जाते ही जौन हमें पानी पियास लागे, हम पानी पी लिए और ढेर कचर कचर ना करा कर, ठीक बा? पानी ना, चार चूल्ही तोका आग दे देबे, जा जैसे चिल्लाता वैसे लाई ले आपन, हाँ नहीं तो। हे देखा इनका, अब्बे मारब उठ के तीन चार लाठी जान लू, बता दिया तो यहाँ। इनका देखा ता भैया कुचुर कुचुर कह के चली गई। इनका देखा बतावा कच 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 कह के चली गई। कहियो लाग जाए गुस्सा तो इनका हम चढ़ के लतिया दे, इनका हड्डी उड्डी जाए टूट। अब चली जौन है पानी पी ली, बताई इनके बहुत कचर कचर के है यहाँ। इनका का बताई, कुछ समझ में ना आवता हमरे। कौनी ओर जाई, दिमाग ना काम करत बा। पूरे गाँव में टहरे के बा, जो भी समस्या है, सारे समस्या का हल निकाले के बा हमका। का भैया अर्जुन, का हाल बा? का हाल, यह हमार नलका बिगड़ा बा का? का है? कहाँ रहे अब लिख तू बतावा? अरे अपने घरा रहे और कहाँ रहे? अपने घरे रहबे करबे, वोट तो पाई गया ना, अबकी फिन आया ले है। अरे भैया का भा भाई, हम काहे पर, हाँ। हाँ, अब दाँत मुँह टूट गया, हाँ, करता है, हाँ, तू का ना जना पड़ता है, हमार नलका बिगड़ा, कह दाँ कहती बनवाए दे। रुक जा 1 मिनट। कहाँ फोन लगवाई यहाँ का? हेलो, हाँ मिस्त्री, अर्जुन निषाद के नलका खराब बा, आके बनाए जा तो। एक हफ्ता? उनका पानी ना मिलत बा, कहता एक हफ्ता। तुरंत आए, बनाओ तुरंत। तुरंत ना का बनवावा, तुरंत, तुरंत। अरे भैया, आवत बाटे, काहे परेशान है? काहे ना बतावत है, एक हफ्ता बतावत तो है, एक हफ्ता, एक हफ्ता में तो मर जाबे हम। अरे तोहे पहले बताओ कि एको दिन संदेश दिया, फोन किया हमका? फोन का करी, तुमका ना जना पड़ा, वोट लेके चला आया, लेके चला गया, और फिर नंबर जब आए ना, अरे समस्या, सबके घरे समस्या बाटे, जब केहू बताए तोहरे घरे समय बतावा, अगर तू ना रोबिया, ना बतउबे तो हम कैसे आउब हम? अब पहले सुना, देखा था हमार मेहरारू एक तो गुस्सान यहाँ, जो ना दाल भात बना रहा, खाए ना, फेंक देन थरिया। चला ठीक बाटे, हम तुरंत बुला के बनावत ही, ओकरी बाद मलकिन के तोहरे जाते समझाई देबे। का करे हमरे मलकिन के समझा देबे भाई तू? का होत बा हियाँ? तै का करे हियाँ आए रे? का होई क्या? और दुल्हन, तुमका देखे आए और दुल्हन भले यहाँ? हे प्रधान, हमरे मेहरारू गोड़ ना रखे, बता देती। तै पहले हियाँ आओ, एरिया आओ, एरिया आओ, पहले बता, हियाँ खड़ी हो, एरी खड़ी हो। इनके लगा? अरे उनके लगे ना, एरिया, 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 उनके लगे ना खड़ी हो, बता देते। ई पहले बता, तै का करे जो ना हियाँ खड़ी हुए इनके लगा, हमरे बगल ना खड़ी हुए। अरे भैया का होई खड़ी होई गई? भैया ना का कर, भैया कहे हमार जान ले दिमाग ए, खराब वो हो। बता दी, ये सुंदर यहाँ एके मारा तू ज्यादा नाटक करत है। ए प्रधान, दुआरे दुआरे ये छिनराई करत है का? तू प्रधान बनाई हमरे से, तोका छिनराई करे के ताई ना। अच्छा, ये बताओ, बतावत ना रहे हमके छिनरा है, लेकिन तै मानत ना रहे। अरे भैया, काव कह दिन? काव कह दिन हम? कौन छिनराई कह दिन हम? कह ना, भाई देखें तो हमरे मेहरा गोड़े पकड़ अरे राजू, पैर परब जरूरी है, आशीर्वाद लेत ही। आशीर्वाद वो जवान मेहरा लेबा, बुढ़िया लेना। चाहिए तो ये आशीर्वाद हम तोका देबे। भैया, समाज में हमरे लिए सब बराबर, बूढ़ जवान एक बराबर, हाँ, सबके लिए हम। हाँ, तनके धोतिया उठाए लेके रहा ना वैसे। का यार, तू बहुत बदनामी कराई देबे। का बदनामी का बतावत है? प्रधान के नाम पे कलंक है, तू एकदम बेकार आदमी है। चला ठीक बाटे, हम जाती नलको तार पे बन जाते। ए, प्रधान, अब्बे ना, तुरंत बने के चाही। तुरंत मिस्त्री आवत बा, कौनो दिक्कत ना लियो। बड़ी ना लागना, आँख मार दे, बता दे। ए, ला, बा, ना तू हम लुकवा ली। अरे, हमका ना लुकवा रे, हमका घर में लुकवाए, तो हियाँ हमका ना लुकवा, चुप रहो, चुप रहो। अच्छा, चला, निकरा, निकरा, जा जल्दी, उनका फोन करके हाँ, ठीक है, चलते हैं। हमारे गोड़े ना गिरा। अरे, फिर छुरी, फिर। अरे, सरवा का इतना हरामी बा, बताओ, सरवा, फिर हमारे मेहरारू गोड़वा छू के चला गा। तू छुआ ले होते। ई, अब तैका हम कहत है, तू का करे हमरे खिलाफ ते जात ही, वो का सारे कब की वोट देख ना बता देते तू तोरे नजर के सामने पड़बे ना करब कलू तो। चली जाहू, बता देते ही ना, लतिया दे तुमका हम बता देते ही। का बताई तुमका हम, जो ना दिमागे खराब करत हूँ, जो ना कचर कचर कह रहा तू। एक तो उ साला प्रधान साला खोपड़ी खाए के चला गा। आज हम बताई थे, इनका सरो हम गाँव पूरा भड़काए दे, क्यों वोट वही नहीं दिए। चलते ही बताई थे। प्रधानो परेशान कह रहा, जब देखा तब मारे यहाँ कचर कह रहा थे। हमार मूड़े खराब किहे, आ जाई नलका उलका बना के आई। अरे पानी बिना सुखातावे हमरो अब हौदी रे भौजी। अर्जुन, ए भैया, बाबूजी हो, कहू लागत हइये ना न का? जाई देखी हुआँ, पता ना नलको खराब बताए रहे, वहीं ना बैठा है। जाई देखी हुआँ। लागत है नलको केहू ना है ना इनके। अब चलती प्रधान लगे, हम लगाउब फोन। हेलो। हाँ। प्रधान जी, बताओ। हियाँ केहू बैठा बैठा है ना, नलको बन के घरो गएन देखेन। केहू बा ना? हाँ, केहू है वहाँ नहीं। बा, बताई थे। हमें लागत। अरे भैया। हाँ। तू के है? मिस्त्री हमें प्रधान भेजे हैं। अच्छा, तू ही मिस्त्री है? हाँ, चला ठीक है प्रधान जी, रखत है। अरे भैया, हुआँ कहाँ जाता? नलको इधरिया से बनौबा कि उधरिया से? अरे तो सामानवा तो ले दी हो। अच्छा ठीक है, ले ले। बगैर सामानवा के, यही हटावा, अल्टी बल्टी एक। देखी फिर का बनाए दी, इनके। हाथ उधरिया जिन करा, फूट जाए, दाई न देबे खरीद के। अरे तो यस करबू तो हम छोड़ के चला जाब, मैं प्रधानी भी कहा नहीं ना तोहरे। हे देखा, हे पैसा लेते सेतन केहू आवत ना केहू दुआरे। बतावत है, देखा हम प्रधानो बिकान ना, ना तोहरेन बिकान है। नहीं तो हम तोहरे बिकाए गए है ने। तो जोन करते ही मैं करे दा, शांत रहा। हाँ, ठीक है। तोड़ी ना दा नलकवा, फिरिंग नहीं लागबा। हाँ, सही, रुक जा। तू तो बहुत हाथ आदमी है, न बनवाई देबू, न बनवाई करबू। आय कबो खरीदे यहाँ, बिगड़ जात के बनवाए। पानी पियन ना है, नलका चलाए ना है ना। हाँ, ठीक है, बात जिन करा। तो सबे आवत है, जितना मिस्त्री यहाँ ना, सब टाइमे पास करत हैं, ढंग से काम नहीं करते हैं। अरे बाबूजी, चुप रहत या कि नहीं? हाँ, हाँ, चुप है, चला काम करा। खाली मुँह उठाए चला यहाँ कलूटन सब। रुक जा। आराम से। का आराम से? का बा आराम से करवावतिया? के का आई बलाए है, का करे बलाए है का? ऊ नलको बनावे का। का भैया? भैया वैया ना, पहले बताओ का करे तू हियाँ आया भैया? नलका बनावे आए, प्रधान भेजे रहे बाबू। बाबू, बाबू, हम केहू कोई वही ना बता देते, सीधा तुमका जौन बता सब कहा के तू के बनवाई रे का? प्रधान ता कहन है। प्रधान तो कहना जना बतावे, हम बनवा गए रे, कभी बिगड़वा लाग है रे। लेकिन पनिया तो ना देत बा। अरे तुमका ना देखाता, कुल नाड़ा नाड़ा बाल्टी उल्टी भरी है। अच्छा, एक तू भरे है? नहीं, हमारा भूत भरे आ रहा है का? हम सोचे हम भर के चली गए रे, भुलाई गए। भुलाई गए हो? हाँ। भैया, तू अपन झोरा झंडी भर, उठाओ, उठाओ, पहले बताओ, हाँ, उठाओ। उठा ले। उठाओ, साइकिल निकालो, निकालो, निकालो। अरे, का इतना बिगड़ता है? ओकर बेचारे गलती थोड़ी है, प्रधान की गलती है ना। तहिन बुलाए हो अभी, प्रधान का कौन गलती है? हमें नहीं लागत है, जो ना प्रधान पठाए हैं। हम का करे बुलाए हैं? और का? दोनों परानी तू लड़ा भाई, हमको छुट्टी मिली, जाते हम अपने घरे। हाँ, हाँ, जा, हमसे हाथ गोड़ ना जोड़ा कर, हम भगवान ना हो, चल, निकल। तुम्हें ऐसा आदमी बहुत देख ले। भगवान का चला हो आइए, बे, जो, चला आइए, मुँह बनाए, कचर, कचर कर, जो ना आइए, बताइए, जो ना कर। दोनों परानी भाई। हाँ, हाँ, निकल, निकल। तुमका कह दाएं समझाई रे, समझ में ना आवत हो रे, हैं? ओका बेचारे का निकवन ना से डांट लेन, प्रधान के गलती है, ओका भेज दे, तू चला आ इस बेचारा बनावे। आज के बाद तक हम बता देते ही, कम भाग ना बता ना, मुँह लाल के दे, मार के थप्पड़ थप्पड़ बता देते ही। कुल मिलाए के पानी वानी भर, कपड़ा वपड़ा लत्ता उत्ता धोवे का है, ठीक बा? और जाते ही हम खेते में काम करे का है, ठीक बा? कपड़ा धोउब, बुला ले दूसर माई धोइए जैसे चिल्लाता हो का, हम ना धोउब, जा कुछू। एका का बताई, एकदम मेहरारू बेकार बा। एकरे एक जोन है, एक दिमाग एकदम खराब बा। पहले चली हम काम कैली, ओकरी बाद तब बताई इनके हम।